का हो, काहे ताईं 50 दाईं फोनवा लगावती अहा? मोबाइलिया नाय हम लेहे रहन है, तबे नाय फोनवा उठाए पाएन। कहाँ धइ दिया थे मोबाइलिया? काहे नाय लेहे रहते सथवे? कब से फोन करत ही, फोनवा ही नाय उठावत है। 50 दाईं फोन लगाएन तबो नाय फोन उठाए पाया है। अरे गुस्सा ना करा डार्लिंग, गुस्सा ना करा। नाही, गुस्सा ना करी, अब कौनो अर्जेंट काम रहे तो तू फोनवा ही ना उठाउबा। अच्छा अच्छा, बतावा बतावा, कवन काम बा, कवन अर्जेंट भीड़ पड़ी गई बा? हम फोन में ना बताउब, आवा हमसे मिले। अरे का इतना अर्जेंट है का, तुरंत मिले के बुलावत है? अर्जेंट बा तबे तो कहत है मिले का, जल्दी आवा। अरे यही मोबाइल में बताइ दिया तू कवन अर्जेंट काम बा, मिलना जुलना तो लागा ही रहत है। नहीं, फोन में बतावे वाली बात ही ना हुए, यहीं आवा बे, यहीं बताउब। अरे कवन अर्जेंट बात इतनी होइ गई कि फोन में ना बताए सकतू, अब तबे बताए पाबू? अबले रोज मिलत रहन त ना बताए पावत रहो, आज बड़ा अर्जेंट पड़ गया तुमका। हम कुछ ना जानी तो हमें बात करे के बा त करे के बा, जल्दी आवा। कितना देर में अउबा? ओफो, एकदम मारे हो, कारा रिडाए है। अच्छा देखा देखा सुना, आज हमें मौका ना आए ना, बहुत काम बा हमरे जीव का। यही फोन में बताए दिया जौन बतावे क हुए। जब कहत है फोन में ना बताउब तो ना बताउब, जल्दी आवा हमसे मिला तब अबे हम बताउब। हे भगवान, अच्छा ठीक बा, कहाँ मिले के बा? अरे वहीं जहाँ हरदम मिला जात है, और कहाँ? चला ठीक बा, का बताई, तू जहाँ हमका कह दिया थू ना, हमका कुदाइन का परी जात है। कितनी देर में आवत है? बस हम आवत है तुरंत, तू वहीं खड़ी है का? हाँ हाँ आवा, हम यहीं खड़ी है कब्बे से, जल्दी आवा। चला ठीक बा, खड़ी रहा वहीं 5 मिनट, 2 घंटे में हम पहुँचत है। का बात बा भैया, आज हमार गर्लफ्रेंडवा हमका अकेले में बुलावत बा। कहत रही बहुत अर्जेंट बात बा। लावा जाई देखी कौन अर्जेंट बात बा। तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम। तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम। आधा घंटा से आके खड़ी है, अबहीं ले उछिन्नी गाड़ू आए ना आए। चाहे यही सरसैया मा से बड़ैलवा निकरे और हमका मार के खाइन जाए। आए ना पावत है हैया काटू, का जानी कहाँ मरी गए। डार्लिंग। कहो, का करे इतना लेट कर दिया? कब से हम तुहे फोन किहन है, अबहीं तू आवत है? कब से आके हम खड़ी है यहीं। अरे तो तू ऐसे अर्जेंट में फोन करबू तो कितना जल्दी हम आई जाई, तबो तुरंते आवत है। यही जंगले में खड़ी है कब्बे से, कौनो बड़ई सड़ई निकला हुआ तो मार के खाए गा हुआ, तब का करते? अरे नाही, ऐसे कैसे खाए ले बड़ई? काहे, कौनो भरोसा बाटे? गांव भर में देखा कई मनई काट लेहे हैं बड़ई ले, सब अस्पताल में भर्ती हैं। तनी देर तू आया ना है, अबे मार के खाए ले हुआ बड़ई लेवा, तो तू ओकरे पेटवा मा से निकाल के लेके आउते हमका? अच्छा बड़ई ले सड़ई ले के बात छोड़ा, ई बतावा केथू ताईं हमका बलाई हो? बलाए है एकरी ताईं कि अब तू हमसे शादी करा। बहुत दिन से हमार तोहार मेल मिलाप होत बा, अब ई मेल मिलाप बहुत होइ गवा, अब शादी करा हमसे। का रे, पगलान है का तैं? का पगलान है का? अब इतना दिन से मिलत है हमसे, 3 साल होइ गवा, अब शादी करा हमसे। शादिया कब करबा? अरे अब जैसे चलत बा वैसे चलावा, 2 साल और निकरे दिया तब करब वही लगे बियाह। 2 साल में हमरे दू ठे चुन्नू मुन्नू होइ जइहैं, हमार माई दादा कहूँ अंते शादी कर देहैं हमार। ई कुल तू कवन बात करती है? आखिर बियाह करे के वादा हमसे करे है, तो तू अंते बियाह कर लेबू? अब फालतू चुन्नू मुन्नू के बात ही ना करा करा हमरे लगे। तो जाए कि आज अपने माई दादा से बात करा, अब आके हमरे अम्मा बाबू से बात कर लिया। अरे डार्लिंग, तोहरे माई दादा से बात तो हम करबे करब, लेकिन 2 साल बाद। कैसे 2 साल? का करबा 2 साल तू? अरे डार्लिंगवा, जब तैं गुस्सात ही तो बहुत नीक लागत है, और सुंदर लागत ही एकदम। चाहे गुस्सा करी चाहे खुश रही, जब सुंदर है तो सुंदर ही लागब। अब हमका ज्यादा पलझावा ना, जाके अपने माई दादा से बात करा और कह के हमसे बियाह करा जल्दी। अच्छा डार्लिंगवा, हमार बात सुन, 1 साल के हमका मौका दे, 1 साल में हम बियाह कर लेते से। 1 साल ना, एको दिन ना, 1 दिन का खाली मोहलत तुहे दिया था, 1 दिन का। अरे का होएगा तही का? हमसे शादी करा बस, बहुत होइगा, अब हम जानित ना कुछ। बतावा, प्यार हमसे करत है, शादी करिहे केहू दूसरे से, ऐसे कहूँ हुआ था? अरे पागल हऊ का, ऐसे हम करबे? शादी हम तोहिन से करब, बस तू हमका 6 महीना का मौका दिया। तोरे भौजी के लड़िका होइया बा का, सौरी कमाए जाबा? अरे नाही, भौजी के लड़िका ना होइया बा, लेकिन हम कुछ सोचे है अपनी जिंदगी के ताईं, वह पूर हो जाए कमवा तब बियाहवा करी तुहसे। का सोचे अहा? अरे डार्लिंग, हम ये सोचत है कि तोहरी ताईं घर में एसी लगवाई दी, तब है लगे बियाहवा करी। हाँ तो एसी लगवाई दिहा, लेकिन बाद में, पहले हमसे शादी करा। अच्छा ठीक बा, फिर 3 महीना का हमका मौका दिया, 3 महीना के अंदर में तुहसे बियाह कर लिया। 3 महीना ना, 3 दिन का मौका ना तुमका दिया, खाली 1 दिन का मौका दिया था। एक दिन के अंदर में हमसे बियाह करा। चला ठीक बा, फिर मारे एकदम जब धधाए गए हउ तो। अपने माई दादा से बात किहे हो कि नाहीं? हाँ, हम अपने माई दादा से बात कर लिए हैं। चला ठीक बा, अबे हमहू जात ही अपने माई से पूछ ताछ लेबे, ओकरे बाद संझा ले हम तुमका फाइनल बताई देब, ठीक बा? हाँ ठीक बा, संझा ले हमें बताई दिया फाइनल। लेकिन हे मैडम, गुस्सा ना करा। गुस्साब हइये, जबले हमसे शादी न करबा तबले हम गुस्साब ऐसे। चला ठीक बा, आजे हम कुल व्यवस्था कइके आजे तोसे बियाह कइ ली थी। बस जाई अपने घरे समझि आई। ठीक बा, जल्दी फोन करके हमका बताया। चला ठीक बा, तू जा अब घरे, और अब्बे हम संझा के फोन करके कुल बताउब। देखत हा भैया, कहाँ मनसेधुए अकतात है, कहाँ मेहररुए एकदम अकताइ गए बा। हमरे जीव का लाग बा भैया, कहत बा आजे बियाहवा करा। चला कौनी बात ही नाहीं ना, बियाहवा त कराइन का बा, चाहे आज होए चाहे बिहान। चली अपने माई दादा से समझ ली और कई डराई बियाहवा। कई दाई एका मोटकी का कहेन कि बरखा के दिन आए आवत बा, ई लकड़ी तूर तार के अंदर में धइ ले, लेकिन जब कहा ई मोटकी सुने हुए, एकदम मगरमस्त होइ गए हैं। इन्हन के कौनो चीज की परवाह नाहीं रहत, चाहे कुछ बहि जाए और चाहे बिलाइ जाए, बस खाइ लेइहैं चार चार थरिया, वलियान रहिहैं वही घरहिन में। मोटकी, ए मोटकी! का बा अम्मा? हाँ, मजे मजे चलियो, ना चूटी ऊटी दबाई जाए। बगल हुआ बूढ़ा, बगल हुआ, ना गिर उर जाबू तो हम ना जानित। अरे मोरी माई हो, अरे धीरे धीरे आवा मोटका, धीरे धीरे आवा। बगल हुआ बूढ़ा, बगल हुआ, ना गिर जाबू तो हम ना जानित। अगर गिरब मोटका तो तुहें बनाई दिया, देखा जान लिहियो। तब का बूढ़ा, का धीरे धीरे चलती हैं। अब का आवाज तू ताई चिल्लाती रही हो? कोहा मोटका, ई लकड़िया यही सरत बा दुआरवा। कहिए से तुहें कहत है कि एका तूर तार के घर में धइ लिया। बरखा के दिन आवत बा, ना पानी सानी बरसे लागे, तो यही सरी जाए दुआरवा। तुहें टेम नाहीं मिला एका धरे का? अरे आई अम्मा, का बताई, हम रोजे एक दाई सोची थी कि लावा लकड़िया तूर तार के घर में धइ दी। लेकिन जैसे लकड़िया तूरे चली थी, तैसे कौनो काम आए के फाटी परत है, वही में हम भुलाए जाई थी। ए माई, माई रे। का बा? आ गया घूम घाम के? अरे माई, हम गए हन बहुत जरूरी काम से। भौजी, तीन चीज साइड हुआ था। अरे हे माई, तहिसे एक ठो बहुत जरूरी बात करे के रही। कवन जरूरी बात? का बा? नहीं माई, पहिले त ई बताओ, गुस्साबी तो ना? अरे कैसे बात या? काहे गुस्साब? बताओ काहे ना? अरे नाही माई, ते गुस्साइ ना जा, हमरे डर लागत बिया। अरे हैया काटे, जब ते बतउबे न करबी कवन बात या, तो कैसे हम जानब, नीक हो चाहे बेकार? अरे हे माई, ते चाहत है ना तोर छोटकी पतोहिया आइ जाए? हाँ, तो का भा? तो हे माई, हम तोरी ताई पतोह देख लिहे है, तोर छोटकी पतोहिया लवैया है। ओही रे मोरी मैया, केकर बियाह रे दहिजरा? आपन बियाह हम करत हई अम्मा, आपन लड़की हम ठिकवाए ले हई, तुहैं सबका देखे के जरूरत ही नाहीं ना। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, उछिन्नी गाड़ू, हमरे खानदान में ई कुल नाय चला बा कि लड़का और लड़की अपने पसंद के शादी करें। आज तक ले माई दादा जहाँ हियर के करे हैं, वहीं के डहरे चला गवा है। अब बियाह तहार हम कराओ कि तू अपन बियाह खुदे कर लेबा? लड़की हम देखे जाब, हम अपने पसंद के शादी करब। अरे माई, तै नाही ना कर, हम बहुत बढ़िया संस्कारी लड़की देखे हई, सहूर गुण सब कुछ वकरे बा। तू कैसे जानत है कौने सहूर के बा वो? हम देश दुनिया देखे हई, ऐसे नाय हमार बड़ा उज्जर है बा। हाँ, हम बढ़िया से जांच परख के अपन पतोह लेके आओ, ताकि बाद में पछताए के ना रहे। अरे माई, जब हम कहत हई बढ़िया एक नंबर पतोह हेरे हई तोरी ताई, देखे में सुंदर बा, सहूर संस्कार तो माई बहुतै नीक बा। अब ओकर घरो परिवार सब बढ़िया बा। नाही, जब हम कह दिहन बियाह न हुआ होए त न होए। दादा कहिए तबो न होए? दादा उछिन्नी गाड़ू ओका लइके रहिए का? मन का तुम्हारा खपड़ी फूट जाए। अरे माई, काहे त झूठे रयाल फैलाए है? कइ लिए दे बियाहवा हमका। एकदम ना हम करे दियब। जब तक हम लड़की देख न लियब, लड़की घर दुआर कुल ना पता कइ लियब, सहूर संस्कार ना जान लियब, तबले हम बियाह ना करब। एक दिन का सवाल नाई ना, पूरी तोहरी जिंदगी का सवाल बा। अबे पता ना कौन बिटिहनी लायक तू हमरे घर में कइ दिया, मारे घर दुआर हमार उजार दिए। अरे नाही रे माई, बहुत सुंदर पतोह लइके आवत है तोरी ताई। सुंदर बा, संस्कारी बा, गुणवान बा। ये भैया, अम्मा सही कहती हैं, बहुत छरछरा ना, अपने मन का बियाह ना करा, नाहीं बाद में बहुत पछताबा। आजकल के लौंडियन का जानते ना, बहुत छछंदी हुआ थे। का भौजी, तुहू चाहती है हमार बियाहवा न होए? माई और भौजी ठीक कहती हैं भैया, अपने मन का बियाह ना किया, नाहीं बाद में पछताबा। अरे हमार माई गुस्सा ना रे माई, बहुत बढ़िया पतोह तोरी ताई हेरे है। मोर माई हाँ कइ दे, कइ लिए दे बियाहवा। नहीं, अपने मन का बियाह नहीं करे बा, हम बढ़िया लड़की देख के तोहार बियाह करबे। अरे माई, बढ़िया लड़की बा, संस्कारी बा, गुणवान बा, एकदम गुणे का खान बा अम्मा। आई जाए तो तुअर बहुत सेवा करे, घर दुआर संभारी ले। हाँ कइ दे रे माई, हाँ कइ दे। नाही त नाही। नाही रे माई, हाँ कइ दे, हाँ कइ दे रे माई, हमार निक्को निक्को माई। अच्छा ठीक है बा, जा कइ लिया वही से बियाह, लेकिन बाद मा कुछ होए तो नाही चाही, बाद मा कुछ होए तो हमसे ना कहे। नाही रे माई, कुछ ना होए, बहुत बढ़िया लड़की बा। अरे हमार माई तो बहुत नीक है। जा अम्मा, तू नहके हामी भर दिहियो। अरे बड़की दुलहिनिया, का करी, हम अपने बेटउए से हार गए है। अब पता नहीं कैसे लड़की देखे बाय, पता नहीं सहूर संस्कार बा ओकरे कि नाई ना। चला अब का, अब तो हाँ कइ दिहु, अब तो जौन होए के रहा होई गवा। खड़ी का है अम्मा, चला बियाह की तैयारी करा। ओ फैशनदार दुलहिनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुलहिनी पौआ संभार के। ओ फैशनदार दुलहिनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुलहिनी पौआ संभार के। सासू का पैर छूना मम्मी समाज के, सासू का पैर छूना मम्मी समाज के। ओ फैशनदार दुलहिनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुलहिनी पौआ संभार के। जेठनी का पैर छूना दीदी को जान के, जेठनी का पैर छूना दीदी को जान के। ओ फैशनदार दुलहिनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुलहिनी पौआ संभार के। ओ फैशनदार दुलहिनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुलहिनी पौआ संभार के। ले चला अम्मा, ले चला नौकी भौजी का जल्दी घरे। ओ फैशनदार दुलहिनी उतरी जब कार से, लेके जाना हो बूढ़ा तनी संभार के। अरे गुठला बहिनी, अब रहइ दिया नाचे का, बहुत नाचियो। अब तोहार छोटकी भौजी नचइहे तब नाचियो। हाँ? अरे भक्तू दखिनहा भौजी, इतनी नीक भौजाई पाए है तो नचबो न करी। हमार छोटकी भौजी तो लाखों मया कहई। अरे हाँ भाई, है तो हइये, लाखों में का करोड़ों मया कहई। अच्छा चला चला, अब सब जनी चला अपने अपने थाने पवाने चला। दुलहिन अब तू अपने कमरा में आई गऊ, बैठ के आराम करा। चली रे गुठुली, बस कर, अब रहइ दे नाचइ का। अरे लावा हो भौजी, कुछ हनिया के चार दियबू, कब्बे से नाचत हई। ए, हम काव दी, हम काव लेहे हई। अब तहार भैया इहे मांग लिहे वनही से। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी, ये तो खड़ा जवाब देही दादा। अरे बहिनी, का हमका जाने रही ही? हाँ, हमसे 2000 लेहे बिना नाय मानी रही। ए भौजी, ऐसा काम ना चले जानियो। हले दिहन घर में तो हमार नेगवे न दियबू। अरे का हम कमात हई तुमका नेग दी? अपने भैया से लिया तू ना जाए के नेग चार जवान लिए का हुए। देख ले माई अपने छोटकी पतोहू का। का देख ली, का कमाती बे? अबे भैया इहे तनी से मांग लिहो। चला फिर ठीक बा, भौजी ना सही भैया सही, 5000 से कम थोड़ा लेब हम अपने भैया से। आ जा तू ना, चाहे 5000 ले लिया, चाहे 10,000 ले लियो। अरे मोरी माई हो, लागत बा बड़की जीजी बहुत खतरनाक है भाई, का जानो। चुपाई मारे रहा दखिनहा, हमसे तुमसे कवन काम बा। हाँ, सही कहू जीजी। अच्छा अम्मा, अब चलत हई, बिहान आउब मुँह देखवा देखवा लइके। हाँ हाँ, चला बहिनी, चला चला, चला जा। चला मोटका, अब तू चला, चला अपन काम धंधा देखा, दुलहिन का कह दिया आराम करे। छोटकी दुलहिनिया बैठ के तैं आराम कर, हमरे सब जात है। नेग चार तो पाए गए गुठला बहिनी, अब चला कुछ काम धंधा करवाए लिया। अरे भौजी, तू का जानती है, 5000 ले बिना हम थोड़ा मानब। चला चला चला, बहरे हैं तोहर भैया, चला ले लिया 5000, चला चला। यही गर्मी में इतना भारी लहंगा पहिराए देहे हैं, चुनरी ओढ़ाए देहे हैं, हमार सांस फूलत बा। चल भैया, का कुल निकाल के एक ठो सिंपल साड़ी पहिर लिया, है नहीं तो। यतनी देर से बैठ के इंतजार करत हई, का जानी कहाँ चला गए। का हो हमार छम्मक छल्लो? कब से बैठ के अगोरत हई, कहाँ रहा तू? अरे माइक लगा त रहन है। माइक लगा का करत रहा? कुछ कहत रही का? तोहरे तो अन्नाशय संख्या लागी रहत है। अबहीं एक्को दिन आए ना आए भा, तुमका कुछ कहती रही, कुछ कहती रही। नाही, हम जानी कि जान हमरे बारे में कुछ कहती रही हुए। अच्छा वो कुल छोड़ा, तुहे हम अपने घर का नियम बताई दी। कैसा नियम? अरे ई है कि जैसे हमरे बाबू का सेवा करे के परे तुमका, अम्मा का सेवा करे के परे। हाँ हाँ, वो तो हम करबे करब। एक ठो भाई बा हमार, ओकर सेवा करे के परे, और माई के हमरे टेम टेम पर खाना पीना दिए के परे, और घर के जितना मनई है सबके खाना पीना टेम टेम पर ख्याल रखे के परे। हाँ, हाँ, उ तो कुल हम दइन दियब, तू टेंशन न लिया। हाँ, तो तोहरे कौनो शर्त हुए, कौनो नियम हुए, तू बताई दिया। नाहीं, नाहीं, हमार कौनो नियम शर्त नाहीं बाटे, कौनो दिक्कत ही नाहीं ना हमें। अच्छा, तो हम जात हई बाजार थोड़ी कामे से, कुछ मंगावे के हुए बतावा, लेहे आउब। खट्टा मीठा जवन कुछ खाए के मन कहत हुए। हमरी ताई ना चटपटा चटपटा चाट लेहे आया। अरे माई हो माई, चाट खाए लायक मुँहई बा तोहार। हाँ, अरे नाहीं, बुरा ना माना, हमार कहे के मतलब इतनी सुंदर कि हयू, चाट ना खाबे करबू? चाट, चाउमीन, जलेबी, पिज्जा, बर्गर, इहे कुल खाए वाला मुँहई तोहार जनात बा। हाँ, हम उहे कुल खाबे करी थी। अच्छा, तो तू बैठा, हम जाई बजरिया से ले आई कुल सामानवा। ठीक बा, जा ले आवा। अच्छा सुना, तनी उहे मोबाइलिया हमार दे दिया। मोबाइलिया तोहरे लगत बा, तबहिं ना दे दिहे रहन है। अच्छा, हाँ, हाँ, हमही लिहे है, हमरे ध्यान ही नाहीं रहा। तुहू न मलकिन, बियाह होइ गए, इतनी खुशी होइ गई कि एकदम खुशी के मारा आपन मोबाइलिया भुलाए जाती है। चला ठीक बा, तू बैठा आराम करा, हम जाते लेके आउब। जाओ छिन्नी गाड़ू, हम तो इहे चाहते रहन है, कब बस इहे लखत रहन है कि कब तू जा, अहो अपने बॉयफ्रेंडवा से बतलाई। हाँ? देखी तो कहाँ बाटे। अरे, काहे फोनवा नाहीं उठावत है? कहूँ पता तो नाहीं चली गए हमार बियाह होई गवा बा। लाओ फिर से टराई मारी तो। हेलो। का हो? काहे फोनवा काट दिया है तुरंत? धोखा दे दिहू ना। कैसन धोखा? कई लिहू शादी दूसरे से। अरे, ये शादी कौनो मतलब नाई ना। हमार माई दादा जबरदस्ती हमार बियाह कई दिहे। हम तो तुमका बचावे के मारा ई बियाहवा किहन है। हमार माई देख लिहे रही तोहरे सथवा वही दिना। अगर बियाहवा न करे होइत ना, त तू कूटा जात्या। यही के मारा तोहार जियरा बचावे के मारा हम इनसे बियाह कई लिहन। हम तो कही तू खाली हमरे तक हयू, हम ई ना जानत रहन कि और केहू से तोहार चक्कर बा, तोहार प्यार केहू और बा। अरे प्यार वार कुछ न हुए, ई तो तोहार जियरा बचावे के मारा माई दादा से कह के इनसे बियाहवा कई लिहन। प्यार तो हम खाली तू ही से करी थी। चला फिर ठीक बा, तोहार इंतजार हम करब। ठीक बा, हमार इंतजार करा, जल्दी हम आउब। जब तक हम जियब तब तक तोहार इंतजार करब। बस ज्यादा दिन तुहे इंतजार ना करे के पड़े, जितनी जल्दी हम यहाँ से निकल पाई बस। चला ठीक बा, अब धरा ना, केहू आई जाए तो गड़बड़ हो जाए। ठीक बा। आही रे मोरी मैया, कैसे पता चल गई कि हमार बियाह होइ गवा? के बताइस? इहे जान लिया कैसे कैसे हम मनाए लिहन अपने बॉयफ्रेंडवा का, ना हम ओहरा से जाइत या हरा से जाइत। हाँ? अब हाली हाली नंबर वंबर उड़ाई दी, नहीं देख लेइहैं तो गड़बड़ हो जाए। नंबर वंबर तो उड़ाई दिहन, अब चलत है आराम करबे, उनका जब आवे के होए तब आउबे करिहैं। बॉयफ्रेंड के बिना जीवन अच्छा नहीं लगता। हाँ? बॉयफ्रेंड के बिना जीवन अच्छा नहीं लगता। ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। आही रे मोरी मैया, 8 बज गए, बहिन ये परी नहीं है। अब कैसे हम उठौबे करी बहिनी? अब्बे गोहराउब त यह कहिहैं हमार जेठनिया जरत है हमका देख के। चलत हई बूढ़ा के बलाउब। बूढ़ा, हे बूढ़ा! का वा मटका, सबेरे सबेरे अलार्म बजाए है? अरे हिया अम्मा, हे देखा, तोहार छोटकी पतोहिया अबहीं 8 बजे ले सोवती नहीं ब्या। अरे त उठाए ना दिया तू मटका, गोहराई दिया, थकी रही सोवती ब्याटे। नाही अम्मा, हम ना गोहराउब, तू ही गोहरावा। कैसे हम गोहराउबे करी का? गुठुली, ए बहिनी गुठुली, का वा रे माई, सबेरे सबेरे एकदम बाजा बजावे लागे। अरे बहिनी, अपने भौजी के जगाई दे, सोवती ब्या बहिनी। छोटकी भौजी, ए छोटकी भौजी, अरे ए छोटकी भौजी, उठा हो, भिनसार होइगा, 8 बजे ले परिन रहबू। हाँ, भाई, हमें सोए दिया, हमें उठावा ना, हाँ। भैया 4 बजे उठी गए, अबहीं ले तू सोवती नहीं हयू। भैया से कहि दिया करा, तुम्हें उठाए दिया करे। उठा, ए भौजी। का बा, सबेरे सबेरे मारी हऊ, नरक मचाई दे हऊ, सोए नाई देती। अरे रतिया में केतना पहरा दे हऊ, तुम्हें नाई सोवे दिया थई। सब 4 बजे उठ गए, आ तू अबहीं 8 बजे ले सोवती नहीं हयू। का करी, सब 4 बजे उठ गए त? हमार आदत बा, हम 10 बजे सोए के उठी थी, हम 10 बजे सोए के उठब। 10 बजे नाई, 4 बजे उठे के परे हियाँ। उठा चला, बर्तन भिए है, चला मांजा। बर्तन? हाँ, हाँ, बर्तन। अच्छा, हाँ बिट्टी, चला, चला मांजी फिर। जा भौजी, बर्तनवा धई दिया चौकिया पे, मांजे छोटकी भौजी। जा बिट्टी, तू तो हमका डेरवाई। हम तो कही फुरै हमसे बर्तनवा मंजवाई लेबू आज। अरे जा छोटकी दुलहिन, अबहीं एक्को दिन तुहका ससुरे आए नाई भवा, एतनी निर्दयी थोड़ो हई हमरे सब कि तोरे हाथे के मेहंदी नाई छूटी बा, आ चली तुमसे बर्तन मंजवावे लागी। ए दुलहिन, हमरे घरे 4 बजे बर्तन वर्तन मांजी उठात है। अरे अम्मा, आज गलती होइ गई, आज हम 8 बजाए दिहन सोए में, लेकिन बिहान से सबेरे उठी जाब 4 बजे। चला चला, कौनो बात ही नाई ना, अबहीं नई नई है, धीरे धीरे घर का नियम कानून सीख लियाबू। ये भौजी, आज पहली रसोइया हुए, बढ़िया हलवा बनाए है, लावा दिया खाई एक आध प्लेट, देखी तो कैसे बना बा। अरे बिट्टी, सब कुछ तो तू ही किहे है, हमका खाली चूल्हा के लगा बैठाई देहे है, तो खाली नाव हमार होइगा। अरे का भा छोटकी दुलहिन, छोटी नंदी हुए, ना करइहैं तो के कराए? लावा हमरे सबका चिखावा हलवा, देखी कैसे बनाए है। हाँ दीदी, हाँ बैठा, बैठा सब जनी, हम परोसत है प्लेटवा में। बैठा अम्मा, तू बैठा, खाई ले हलवा त जा। हाँ दुलहिनिया, हाँ, नीक के लगाई ले पगड़िया, ला एक ठो रील बनाई के डाल दी यूट्यूबवा पर। हाँ, हाँ, रह जा, रह जा। पिंकी, स्माइल दे, स्माइल। साचो कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। साची कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार दुलहिन। ए दुलहिन, तुहू ले ले एक प्लेट हलवा में, आ जा खाए के पानी वानी पी लिया अपने कोठरिया में, जा। अब अरे गुठली तबले त बनाओ। परिवार त बहुत बढ़िया बाटे, लेकिन काव करी, हम दुई माया में फंस गए हई। अगर यहीं रह जाब त हमरे बॉयफ्रेंडवा का होई? हम त खाली अपने मतलब की ताई हियां बियाह करे हई, अपन मतलब निकाल ली हियां से जियब खसा के। का सोचत है रे दुलहिनिया, जा लइके प्लेटवा में हलवा, जा खा। हाँ, हाँ, जात हई अम्मा। कब से गोबर परा बाए ही, कहन यहू उठाए के बहाए दिया, लेकिन कौनो सुनी नाय। लावा हम ही बहाए दे उठाए के। अम्मा, अरे हे अम्मा, ई काव करे जाती है? अरे दुलहिन, ये बछिया तिनची गोबर करे बा, इहे जात है बहावे। हाँ ना लिया अम्मा, तू चाह पिया, लावा हम बहाए दिया थई। अरे नाही दुलहिन, अबहीं तुमका आई एक महीना भवा, अबहीं से तुमसे गोबर बहवाई। त का भाई अम्मा, अपन घर हुए, करब ना त के करे? आही रे हमार छोटकी दुलहिन, तोहरे नजर न लागे। जेतना सोचे रहन वहू से तू बढ़ि के निकरी। जैसे पतोह हम चाहती रहन है, वैसे भगवान हमका दइ दिहिन। हाँ अम्मा, परेशान ना हुआ करा तू। अब तोहार हाथ गोड़ कमजोर होइ गा बा, कौनो काम रहा करे करे का तो हमसे बताइ दिया करा, हम कइ लिया करा। तू आराम करा अब अम्मा। अरे हमार दुलहिन तू बड़ी नीक ही है। हाँ ना लिया अम्मा, लिया चाय पिया ना सेराई। अरे वाह दुलहिन, केतना तू हमार ख्याल करत हो। सबेरे सबेरे हमरी ताई चहिया लेके चली आ। खाली बूढ़े के सेवा होए, नंदी त पूछी न जइहैं। अरे बिट्टी, चला तोहरे चहिया छाने है। चला, नमकीन मंगाए है, टोस मंगाए है तोहरे ताई। चला पी लिया चहिया। हाँ, ऐसन भौजाई मिले जौन खावे पियान तेज रहे। चला भौजी, फिर दिया हमका टोस और नमकीन चाय। बड़ा हमरे सबका ख्याल करत हू दुलहिन, तू बहुत नीक है। अरे अम्मा, हम ना करब ख्याल त के करे, और के बा तोहरे सबके? हाँ बिटिया, अब तोहरन सब जनी हमार हाथ गोड़ हुआ, तोहरन सब जनी सब कुछ हुआ। हम तो सोचत रहन हमार बेटउआ अपने मन का बियाह करत बा, कहूँ पतोहिया खुर्राहट न मिल जाए, लेकिन भगवान हमका बहुत नीक पतोह दे दिहिन। बड़कियो बहुत गड़बड़ नाई ना, दोनों मिलजुल के रहिहैं त हमार बुढ़ापा अच्छे से कट जाए। हमार मलकिनिया का जनी कहाँ गई, देखाती नाई ना, देखाती नाई ना, तनी गोहराई देखी कहाँ बा। अरे ए श्रीमती जी, कहाँ हई हो? कहाँ चली गई? लागत बा दुपहरिया मनावत यहाँ का। अरे ए श्रीमती। का बा? का चिल्लात है? हम तो कही तू सुनती नाई है। नहीं, नहीं, सुनेन है। का बा, बतावा? अरे आवा बैठबू बगलिया, तब बताऊ। अच्छा, खाना वाना खायू? हाँ, हाँ, हम खाना वाना खाए भएन। अम्मा के देहे रहन, अम्मा खाए लिहिन, सब खाए पी के फिट गए हैं। हमहू यह गए रहन थोड़ा कामे से, अपन काम वाम कइके आवत हई। कैसन काम? अरे, अभी है रहा कुछ पर्सनल मामला। चला छोड़ा, तूसे का बताई, का करबू तू? अच्छा बैठा, पानी वानी ले आई। अरे वाह, मेहरारू तो हमका बहुत नीक मिली बा, एक नंबर। देखइ में एकदम हीरोइन बा। और देखत हा भैया, मांगे के नाई परा, अपने पानी वानी लाइ के दियत बिया। अरे नाई नाई मलकिन, पानी वानी रहाई दिया, पानी वानी हम पी के आवत हई रही, हम चाय नाश्ता कुल कई के आवत हई। अब खानवा खा के गवे रहन घरा से। अच्छा हे, हम ई कहत हई ना, तबहिं ना कौनो प्लान के बारे में कहत रहा हा, कैसे प्लान? अरे छोड़ा, उ हटावा, उ तोहरे काम का बात ही ना हुआ। काहे? हमरे काम का काहे नाई ना? अरे उ जर जमीनी से संबंधित प्लान हुआ, ई हमरे माई से रिलेटेड बा, तू से कौन फायदा बताई? अच्छा, मतलब हमका तू अपने से अलग समझत है, अपने माई से तू हमें कम जानत है, तब इतना बतावत है? अरे नाही नाही, ऐसा कौनो बात ही नाही ना। उहे बात ही है। पागल है का, मुँह लटकाई लिहू? ऐसन कौनो बात ही नाहीं। हाँ, तो बतावा ना, जब ऐसन बात ही नाहीं ना, तो काहे ना बताउत्या? अच्छा, जब इतनी जिद करती है तो बताइन दिया था। जानत यहाँ मलकिन, हाईवे पे अपने माई के नाव एक बिस्सा जमीन लिया था। अच्छा, तबे नाहीं बतावत रहा। सोचत है जमीनिया लइ ली हाईवे पे, कौनो दुकान सुकान खोलाए दियब, चले अपन तगड़ी में। ई बतावा, तू खुश है कि नाहीं? अरे हम बहुत खुश है, जितने तू आगे जाबा उतने हमें खुशी होए। लेकिन ऊ छिन्नी दहरा अपने माई के नाव काहे जमीनिया लियत बा? हमरे नाव लियत तब ठीक रहा। अरे का भा मलकिन, कुछ कहत यहाँ का? कहवइया त रहन, मुला जाए दिया, का कही, अब्बे तुहें बुरा लाग जाए। अरे मलकिन, तुहूँ गजब हयू, तू हमार अर्धांगिनी हयू, हमार धर्म पत्नी हयू, तोहार बात कैसे में बुरा लाग जाए? नाहीं, नाहीं, जाए दिया, नाहीं तुमका अब्बे बुरा लाग जाए। अब देख लिया, यही कौन बात है बुरा लाग जाए? हमें चाहे अच्छा लागे चाहे बुरा, लेकिन तुहें जौन कहे के बा कहा। पक्का बुरा ना लागे ना, तब बतावत है। हाँ, हाँ, बतावा। हम ई कहत हई ना कि ठीक है, तू अपने माई के नाव जमीन लियत हा, ओमा कौनो दिक्कत ही ना है ना, सब अपने माई दादा के नाव जमीन जायदाद लियत है। लेकिन हम ई कहत हई कि अम्मा के उमर होई गए बाटे, भगवान ना करे अब कुछ होई जाए, तो फिर चलबा दौड़बा धूपबा यहाँ से वहाँ फाइल लेके, नाव ट्रांसफर करौबा, हे करौबा, वही करौबा, देश भर के कचाहिन होई जाए। अब्बे अम्मा कहूँ कुछ होई जाए, कौनो बात ही होई जाए, तो देश भर का मगजमारी तुहें पाले के पड़े। ऐसे अच्छा तू अपने नाव ना कराई लिया क्या? अरे हाँ मलकिन, तोहरे बाती में दम बाय, लेकिन माई अबहीं इतना जल्दी कहाँ मरे वाली बाय? देखा, केहू जिंदगी कौनो भरोसा नाहीं ना, कब केका का होई जाए। भगवान ना करे, लेकिन अबे मरिन मुराई जाए एक दुई साल में बूढ़ा, तो का करबा? आजकल ही देखा था जवाने जवान मनई चला जाता है। हाँ, सही कहू मलकिन, कितना मनई हार्ट अटैक से मरी जाता है। तो उहै तो कहत है। ठीक बा मलकिन, हम समझ गएन। अब माई के नाव ना, हम अपने नाव जमीन लिया। इहैया काटा अगर अपने नाव जमीनिया ले ले, तो हमार तो कौनो फायदा ही ना होए। लेकिन जानत है, वहू में एक ठो दिक्कत बिया। कवन दिक्कत है मलकिन? जानत है, लेडीज के नाव जमीन लेहे से सस्ता पड़त है, और आदमी के नाव लेबा तो महंगा पड़े। अच्छा, तो काव करी मलकिन, अपने बहिनिया के नाव लइ दी का? आ चुप मरते, तुहूँ गजब बाटे, बहिन के नाव का करे लिखबा? चला बहिन के नाव जमीन लिख दिया, बिहान का शादी बियाह होए, लेके चली जाए, उड़ी जाए, फुर्रा होई जाए। तब केकरे नाव करी मलकिन? इनका छिन्नी गाड़ू का हम देखाते ना है, हमार तो इनका ध्यान ही ना है ना। अच्छा हाँ हाँ, अबहीं हमार दिमाग काम की। बम्बई वाली दीदी जवन बा, वकरे नाव कई दी। हाँ, ऊ कहूँ ना जाए लइके। हया एकदम घोचुआ मुला। इतना हम अकिल दिया था, तोहर एक तो दिमाग ही ना काम करत बा। दूसरे कौन भरोसा बा? केहू के ऊपर भरोसा ना करे के चाहिए आजकल। आज का जमीन लिख दिया, बिहान कमे तुहें दियाबे न करत, काव करबा? तब काव करी मलकिन, तब केकरे नाव लिखी हम? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, केकरे नाव करी। देखा, दिमाग लगावा, जवन समझ में आवे जेकरे भी नाव कई दिया। अरे हाँ, अपने मौसी का नाव लिख दी, हमार मौसी बहुत बढ़िया मनई बा। तोहरे दिमागवा में भेजा वेजा बा कि भगवान वैसे तुमका भेज देहे हैं? मौसी के चार ठो बिटिया बेटा आया है, बिहान कमे उनके सबके नाव लिख देहे, तब काव करबा? घंटी बजाए के रह जाबा। महतारी तो भरोसा नहीं ना, आज के जमाना में कब बदल जाए, मौसी के ऊपर चला है भरोसा करे। तो मलकिन, हमार तो दिमाग ना काम करत बा, तू ही कौनो आइडिया दिया। अब आइडिया का दिए के बाटे, तोहार मन कहत हमरे नाव लिख दिया। अरे मोरे अम्मा हो, जा मलकिन, इतना दूर दूर दिमाग हम लगाए लिहन, यक्को दाए तू कहतिउ ना है। अरे हम कहन अब कि जौन दिमाग चलावा तो हमार ध्यान आवे, लेकिन तू हमरे ऊपर ध्यान ही नहीं दिया था। अरे हम सोचन अब कि जौन डायरेक्ट कही तो तुम्हें बुरा ना लाग जाए, यही मारे अपन नौवा नहीं लेती रहे। अरे नाही मलकिन, तू हमार धर्म पत्नी हुआ, बुरा काहे लाग जाए? वैसे जितना तू अपने माई का, मौसी का, अपने बहिन का मानत है, उतना थोड़ा हमका मानत है। अरे नाही मलकिन, ऐसन कौनो बात ही नाही ना, तू तो हमार जान है, जहान है, जिगर का टुकड़ा है। चला फिर ठीक बा, तोहरे नाव हम कई दिया था जमीन। पक्का? हाँ हाँ, एकदम पक्का। चला ठीक बा, कुछ माई से जाई राय सलाह ले ली, कंफर्म कई ली। अब का कंफर्म करे जात? अरे नहीं नहीं, कुछ ना, बस वैसे तिनची माई के जानकारी दे। वैसे मलकिन कौनो दिक्कत तो बाय ना, चाहे तोहरे नाव रहे चाहे हमरे नाव, जब हम चाहब तो हमरे नाव तो ट्रांसफर कइन देबू। हाँ हाँ, और का, चाहे जब तू हमार नाव हटाए के अपने नाव चढ़वाई ली है। चला फिर ठीक बा मलकिन। अरे ओ छिन्नी गाड़ू, तू हमरे नावा जमीनिया कराता, फिर तुमका बताई थी हम तुम्हें कितना प्यार करी थी। नारी ना मिले करकसही, नारी ना मिले कि दुश्मन मिले भी नौखई, लेकिन करकसही नारी ना मिले। कि चाहे रहै अकेलै, लेकिन चपरही नारी ना मिलै। माई, ए माई। का बा भैया? अरे हे माई, एक ठो बात कहे आए रहे तही। कहा भैया, कवन बात आए? हे माई, जवन हाईवे वाली जमीनिया लिए कहत रहन है, वकै बातचीत पक्की होई गए। पैसा वैसा जुहाई ले है, जान लिया फाइनल बाय। अब खाली लिखावे लिखावे के बाय। अरे भैया, ई तब अच्छी बात आटे, जा फिर लिखाई लिया। लेकिन माई, एक ठो दुविधा बाटे, हम सोचत है केकरे नाव ली जमीनिया। अरे अपने दादा के नाव लिया, और केकरे नाव लियाबा? नाही माई, दादा के नाव लियब तो बहुत महंगी परि जाए, केहू लेडीज के नाव ली तब सस्ती पड़ी। तो यहमा 50 दाईं सोचत का है, हमरे नाव ले लिया भैया, हमरे बाद तोहरे ही रहे। अब तो हमार बीत बिताए गए, कहाँ केतना दिन हमका जियइन का बाटे, अपन वारिस कइ लिहा, ओकरे बाद हम ना रहब तो तोहरे नाव खुदे होई जाए। अरे माई, यही बतिया तो हमें टेंशनवा बाय कि कहाँ केतना दिन तक जीबे करबी, उहे हमें दिक्कत ही अब। अरे तो भैया, केहू केहू का मौती जानत है। नाही रे माई, भगवान ना करे कि तहिका कुछ होई जाए जल्दी से, लेकिन मान ले 2-4 साल में तहिका अगर कुछ होई गवा, तब चल फिर हम दौड़ब धूपब यहर से वहर फाइल लेके, यह कचहरी से वह कचहरी, अपन यह मगजमारी करे के पड़े। नाव ट्रांसफर कराई, खारिज दाखिल कराई, देश के झंझट करे के पड़े। अरे तो कहे का चाहत है, एका बताओ साफ साफ। अरे माई, हम इहे कहे चाहत है कि हम ई सोचत है कि अपने मेहररुआ के नौवा जमीनिया ले ली। अरे माई, हम ई कहत है कि अपने मेहररुआ के नौवा ले लियत है जमीनिया। पगलाइ गा है रे उछिन्नी गाड़े, कि तुअर मति भ्रष्ट होइ गे बा? अबहीं काल के आई तोहार नानी, उनके ऊपर इतना विश्वास होइगा, तू अपने माई दादा के छोड़ के चला हो मेहरारू के नाव जमीन लिए। हाँ अम्मा, चाहे बिहान का पल्ला झार के भागिन जाए इनका छोड़ के। हे भौजी, तू हमरे बीच में ना बोला, बताइ दियत है, कब्बो तू हमार भला चाही हू? अरे मोरी माई रे माई, अरे भैया, कवन घाट तोहरे साथे हम करे हई, कहिया तोहार गटई काटे हई? नाही नाही, हम खूब जानी थी के हमार भला सोचत है, के हमार नाय। जितना हमार मेहरारू हमारी ताई सोचत है, उतना तू सब जनी सोचबू? नाही नाही, वनही तोहार मेहरारू सब कुछ हुए, हमरे सब कुछ ना हुए। बहिनी, त बीच में ना बोल। हम कहत हई भैया बौरा ना, कि तो अपने दादा के नाव जमीन किहा, कि तो हमरे नाव किहा, और कि तो अपने नाव करा, अपने मेहरारू के नाव कतई ना किहा जमीन। का माई, तहूँ का जनी का दिमाग खराब कइ दे, का होइ जाए? आखिर हमरे मेहरारू तो हुआ कि हमका छोड़ के कहूँ चली जाती बे। अरे भैया, केहू का कौनो पता नाहीं ना कि कब का होइ जाए, भगवान केकर मति भ्रष्ट कइ दी। हाँ हाँ, जैसे तू है ना, वैसे सबका जानत है। ए भैया, भौजाई सबका खराब ही रहथिन। आज हम केतनो नीक बुद्धि तुहे दियब ना, तुहे बेकारे लागे। जब कहियो गड्ढा में गिरबा, तब तुहे हमार बतिया याद आए। हाँ हाँ, जा, तू तो चाहबे करत हू हम हरदम गड्ढा में गिरी। जा जा, जब हम गड्ढा में गिरब तो तुहे ना बलाउब निखारे का, जा। आ कहाँ का जाई? हमार घर दुआर हुए, जहाँ मन कहे हुआँ खड़ी हुआ बैठब। हे माई, हमार मूड खराब बाटे, अब हम केहू के बात सुनब ना, हम जात हई अपने मेहरारू के नाव हाईवे वाली जमीन लिया। कहत हई भैया, मानी जा, बौराई ना जा, हमरे नाव लिहा जमीन, अब मेहरारू के नाव ना लिहा। नाही माई, अब हमार दिमाग सटक गबा तो सटक गबा, अब हम अपने मेहरारुआ के नाव लेके देखाउब जमीन, चाहे तू सब हमार साथ दिया और चाहे ना दिया। अरे भैया, मानी जा, माई के बतिया मानी जा, नहीं बाद में बहुत पछता। रह दिया झोंखरा, हाँ हाँ, रह दिया तू, हम पछताब तो हमें पछताए दिया। जाए दे बहिनी, जाए दे, ओकरे अकिलिया पाथर पड़ गबा, ओकर मेहरिया ओकर दिमकवा घुमाए देहे बा, एकदम मेहरी के बस में होई गबा, जौने उ कहत है तौने ई करत बा ऐसे ही। अरे का करबू अम्मा, जब समझाए नाय मानत है त का करबू? जाए दिया, बिलइहे त खुदे बिलइहे, यहाँ हमें तुहे न लइके जइहे। देउरानी ना मिलई, यस देउरानी ना मिलई, दुश्मन मिलई भी नौखई, लेकिन चुप रही, देउरानी ना मिलई। देउरानी ना मिलई, देउरानी ना मिलई, दुश्मन मिलई सबे, लेकिन चुप रही, देउरानी ना मिलई। मलकिन, हे मलकिन, लिया, जवन तू कहे रहू, तवन तोहार सपना पूर कइ दिहन। जमीन तोहरे नाव कइ दिहन, अब लिया तू साइन कइ दिया, बस जान लिया पक्का होइ। सही कहत हा हो? हाँ, देख तू ना, कागजवा खुदे देख लिया। अरे हाँ, तब सही हो, हाईवे के जमीन हमरे नाव होइ गए हैं। हाँ, लिया, एका साइन कइ के धरे रहब, सबेरे ले जब दे आऊ। आज हम बहुत खुश है, यह जान ली। हमरे तो विश्वास है नाहीं ना कि तू हमें हाईवे वाली जमीन हमरे नाव लिख दिया, यतना तू हमका प्रेम करत है। अरे मालकिन, तोहरी ताई हमार जान हाजिर बा, हाईवे के जमीन का हो। अच्छा सुना, हमारा कुछ सपना रहा, लेकिन सोचत है का कहिए बे तुहें बुरा ना लागे। अरे मालकिन, जवन कहे खोए खुल के कहा, आखिर तू हमार धर्म पत्नी है, काहे हमका बुरा लागे? ई है हम कहत है ना कि हड़बड़ हड़बड़ में शादी कइ लिहा, और हमहू सपना सजाए रहन कि हमार शादी बियाह होए, बढ़िया मांग टीका मिले, नाथ नथिया मिले, बेंदिया मिले, हार मिले, मटर माला मिले, पावजिया भी मिले, कुल बढ़िया ओढ़ब पहिरब। लेकिन उतैली उतैली में शादी करवाई लिहा, और अक्को सपना हमार पूरे ना। अरे मालकिन, तू काहे का चाहती है? ई है ना कि तुहें गहना चाही। हाँ, हाँ। अरे मालकिन, जब तोहार शौक बा तो हम जरूर तोहार शौक पूरी करब। ज्यादा से ज्यादा 4-5 लाख लागे। हाँ, हाँ, 4 लाख में होइ जाए। चला, तब तू टेंशन ना लिया, तू आराम करा, हम जात हई तोहरी ताई पहिले गहना खरीद के लइके आउब, तब तुमसे बात कर। सही हो? और का मालकिन, हमार मेहरारू खुश त जाना सब खुश। ठीक बा, फिर जा। जा उछिन्नी गाड़ू जा, जमीनिया त अपने नाव लिखाई लिहन, अब गहनवा कुल अपने अंडर में कैली, तब तोहार बताई। बलमा मिला मोर बुद्धू भगवान कसम। हाँ? बलमा मिला मोर बुद्धू भगवान कसम, ना बा केथुओ के बुद्धि भगवान कसम, ना बा केथुओ के बुद्धि भगवान कसम। गवा है हमरी ताई गहना लावे, चली बहिनी कुछ नीक नीक आइटम बनाए खवाए दी एक दिन और, जौने खुश होई जाए। ओकरे बाद तो फरार होइन कबा हम। हाँ? अरे बहिनी, हमरे आदमी का जलेबी बहुत पसंद बा, एक मारा जलेबी बनाई दिहे है और सहिना इनका बहुत नीक लागत है, सहिना वो बनाई लिहे है। जौने अब्बे आवे तो देखते भर में खुश होई जाए। गहनवा तो लौटे होइहैं बहिनी, तौने 2-3 लाख रुपया हमरे खाता में भेज दी। का हो मैडम जी, अबहीं ले तू बैठिन है यहीं? हाँ, बैठी ना है तब का, देखत हा तोहरी ताई इतना बढ़िया बढ़िया नाश्ता बनावत रहन है भाई, तब आवत है। अरे वाह मलकिन, तू तो मन खुश कइ दी। हाँ, हाँ, तोहार तो मन खुश कइ दी ना, अब हमारा मन खुश कइ दी। अरे वाह, समझ ही गए। हाँ ना, फिर देखा मलकिन, तोहरी ताई 4 लाख के नाय, 9 लाख के हार लइके आए है। साथे साथे सोने के कंगना बा हमा, काने महकई झाली बा, माथे महकई बेंदिया बा। अरे वाह, हम तो सोचन नाय रहन इतना महंगा गहना हमरी ताई लाए के दिया बा। अरे हम तुहैं अपन जियरा दइ दी, गहना के बात करत है। अच्छा ठीक बाटे, हम बहुत खुश है यार। आ तोहरी ताई जलेबी उलेबी छान के धरे है, चला बैठ के खा। आ जाई हम एका कुल पहिर पहिर देखी कैसे लागत बा हमरे। ठीक बा मलकिन, जा देखा। अब बढ़िया से सिरजी के पेटी वेटी में कइके धइ लिया, बहुत महंगा गहना बा, 9 लाख के हुए। अरे ठीक बा, एका हम अपने जीव की नाई सिरजी के धरब की। आज तो बड़ी लेट कइ दिहिन, अउतै ना आए हैं, कहाँ रहि गए? बहिनी, एक हफ्ता पहिले गहना लइके आए रहे हमरी ताई 9 लाख के, वका तो बढ़िया सूटकेस में भर के धइ लिहे है, और 8-10 ठो साड़ी मंगाए है, वह खूब बढ़िया से पैक करके धइ लिहे है। बस इहे सोचत रहन कि 4-5 लाख रुपया मिल जात, खाता में ट्रांसफर करवाए ली, तब वही लागे हियाँ से निकरी थी। अरे रह जाता, तुहू का जानी का फोने फोन किहे जाता है, बस तोहरे जुगाड़ में लागी है। हाँ, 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 व्यवस्था होई गए बा सब, बस आजा बिहान में निकरे वाली है। चला ठीक बा, धरा फोन, हरदम हरदम फोन ना करा हमरे लगे, ना केहू जान जाए ना तो सब मामला चौपट होई जाए। का जानी कहाँ रहिन गए, सोचत है आए जाते, अपने खाता में 4-6 हजार ट्रांसफर करवा ली, ओकरे बाद रात बिरात निकल जाए। अरे ये देखा, आई त गए। अरे का भवा हो, काहे भुलुक्का छांटत हा? केहू मरी वरी गवा का? अरे नाही मलकिनिया, केहू मरी वरी ना आई गा। केहू ना मर गया? तब तोहार माई मर गई का? अरे मलकिन, काहे मूड खराब करती है? तब तुहे भवा का जौन रोवत हा, भिलभिलात हा मेहररुअन खान? अरे मलकिन, का बताई, हमरे बिजनेस में बहुत बड़ा घाटा होइगा, 10 लाख का नुकसान होइगा हमार। आय रे मोरी मैया, अरे मलकिनिया, हम बर्बाद होइ गएन, बर्बाद। हे मलकिनिया, अब तहीं कुछ करू, हमें कुछ सुझात नाई ना। बर्बाद होइ गया तो हम का करी, कौन उपाय हम करी? अरे मलकिन, वही जौन गहना सहना धरे है, वही दे तू अपन, वही कुल उकरवाए के कुछ धंधा बिजनेस चालू करी। हे, एकरे भूल में न रहे कि तू का हम अपन गहना देबे धंधा बिजनेस चालू करे। वैसे हम तूसे गए है बियाह, हमका तलाक चाही। अरे ये का कहत है मलकिन? का नाई कहत है, सही कहत है। हम तुहका देख के तोहरे साथे रहे ताई बियाह नाई किहे रहन, खाली तूसे रुपयवा ऐंठे ताई बियाह किहे रहन। काहे में हया तू? न देहि में दम बा, न कुछ बाटे, खपड़े ऐसे मुँह बाटे। अरे नाही मलकिन, ई सब तू काव कहत है? का नाई कहत है? जमीन हमरे नाव कइ देहे हा, कागज हम धरे है, गहना हमरी ताई खरीद देहे हा, गहना हम धरे है। अब हमरे पीछे आया ना, हम जात है लइके सब। न तू हमें पसंदे है और न तुहका हम पसंद कइके बियाहवा किहे रहन। उ तो जबरदस्ती हम कइले रहन तूसे, तुहार पैसवा लूटे का। जबले रे तोहरे रुपया रही तबले लूटेन। अब तू काहे लायक रही ना गया, एक पैसा दिए लायक रही ना गया, तो का अब रुकी, अब हम जात है। अरे हे मलकिनिया, मलकिनिया रे, अरे मोरी माई हो चली गई। अरे का भा रे भैया, का भा, का चला? अरे माई, अरे माई, हम तो लुट गए, बर्बाद होइ गए। अरे का भा रे भैया, बतौती ना सोझे सोझे। हे माई, कंपनी में हमार 10 लाख के नुकसान होइ गए। और कंपनी में जवन नुकसान बा तवन भवे कीन, वकै हमें ना टेंशन बा, लेकिन हमार मेहररुआ हमका धोखा दई के चली गई। कहाँ चली गई? अरे माई, कुल रुपयवा लइके और जमीनिया कागजवा लइके भाग गए। अरे मोरी मैया हो, ई का कहत है भैया? हाँ माई, सही कहत हई। कहत बिया हमें तलाक दिया, हम जात हई। चली गई माई, चली गई। जा भैया, यही के मारा तुमसे कहत रहन है कि अपने मन के बियाह ना करा, लेकिन तू अपने मन के बियाह किहा। ओकरे बाद जब अपने मेहरी के नाव जमीन लिखे जात रहा, तब हम मिनहा किहन कि अपने मेहरारू के नाव जमीन ना लिखो, लेकिन तब ना माने तू। अरे माई, अब का करी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। माई, हमका माफ कई दे। अरे, हमका बर्बाद कई के चली गई। ना रोवा भैया, ना रोवा। तब तो तुहे समझावत रहन, तब तुहरे ना समझ में आवत रहा, अब समझ में आइगा? हाँ माई, आइगा, समझ में आइगा। हाँ, यही के मारा कही थी बहिनी कि अपने मन का नाय करे के चाही, महतारी बाप का राय लेके तबे कौनो काम करे के चाही। जे जन्म करम दिए, पाले पोसे, पढ़ावे लिखावे, बड़ा करे, ओकरे ऊपर विश्वास है ना, और जे करे नाय तेकरे ऊपर विश्वास करे, लूट के लेके चल दिए। तब तो बहिनी समझावत रहन तो कहत रहे तू हमका देख के जरत हू, अब चले भो गए। हाँ?